उठा, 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 उठा। प्रेशर बना रे। नहीं, उठा। हट, मार दे। हट, हट, नहीं, नहीं। इतनी ठंडी, दादा हो दादा। कौनो ओर जाई, कतौ जगह हम ना मिलत बा। हाँ, यहीं चला जाई, यहीं हग लेई, टेंशन खतम हो जाए। बहुत तेज लाग बा। राम, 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 राम। बाप रे बाप, यही सरसैया में जाई का? ओह, अरे बाप रे, ये तो बड़ा सीत बा। तो गड़िए भीज जाए, दूसरी हो जाए। सरवा लागत तो ये खराब हो जाए, बताओ, हगई में व्यवस्था नहीं। हाँ, यही खेत सही लागत है, यही चलते ही हगब चौपाट के। अरे बाप रे बाप, इतनी ठंडी, सरऊ प्रधान लैट्रिन पास कराए दो, तो काहे की ठंडी में नरक झेले के पड़त। अरे राम रे। बाप रे। हाँ, एक दुइ हफ्ता होइ गए, लेकिन अबे तक जाम ना है, लेकिन दिखात बा कुछ कुछ। हर साल हाथे से बोवत रहे, ए साल मशीनी से बोवाई देहे। साँड़े ओड़े से बचा रहे तो बचा रहे। चलो, देखत है। अरे हे चाचा, हे! बस सारे, हगई न देबे सारे। हे! अरे हगा जिन यार, हगा जिन, जिन यार, अरे। चल सारे। अरे गोहूँ बोए है। अरे ससुर का नाम तोहार गोहुआ चरत ही। चरत ना, एमे लागत का करत बा? अरे, खराब हो गया सारे। अरे गंधवाई दे बाटा, का बताई। चल रे, हगई जी। का खाए ना? अरे तो का खाए रहा ससुर, बरनौते करे पनीर रहे तो उनसे अपन जगह ना मिला। अब ससुर ही देखा, हम हगत ही, तू गान देखा हमार। जा। हमारे खेत में भी ना गए चाचा। अरे सारे तोर खेतवा ना ले जाबे, चुप रहो। जो। कहाँ जाई भगवान? हमारे खेत में भागा, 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 अब भागा। हाँ साला जूता निकाल के मारत तू, हम दूसरे खेत में ना हगत रहा। उठ जा, उठा, उठा, उठा। प्रेशर बना रे। नहीं, उठा। हट। मार दे। हट, हट, हट। नहीं, नहीं, हट, हट, हट। हट। मार तो तू कम ढेला का मारा पाए, मार दे भाई। अगर हम उठ गया सारे ना, बहुत मार मारा, नहीं थकाई दे। नहीं, भागा, भागा। No, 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 no. सरऊ को हम, ये सारे कहाँ आफत पड़े? रुक जे, बताई है। नहीं, का कर लेबा तू? का करबा? का करबा? खेतन भागा। मार दे भाई। हट। भाई, अब तो माऊ मार दे भाई। हट। तो हम भाई मार दे, माऊ। दे। मार दे चाचा हो। मारब। अरे कितना हक बा। अरे चुप रे। हाँ। अच्छा जा जल्दी से जा, भागा खेतन से। हाँ। साहब तोहार खेत लेके चला जाता है। सारे आया हमरे दुआरे, तब तोहका हम बताई। देखाई जब सारे गोड़ तोड़ देबई। हाँ, जा, हाँ। जा, जौन उखाड़े के उखाड़ ली है। सियावन के दामाद। हाँ। हाँ। जौन उखाड़े के उखाड़ ली है, जा। उखाड़ ना ले, काट डाला बुजरो का हमरे खेत में दिखावत है। हाँ, ठीक है, हाँ। जा। सरऊ हगई में आफत कर दिए हैं। कहो, चरियवा काट ले। आई हो राम राम। कुल अलुइये से एकदम चरे जात हैं बिलगहवन। कहे रहे कि अच्छा, अब ताजे लागत भरबो कहेन। अब तो ना चरे चाहे, लेकिन बंसुरा ही है, उखाड़ दे हैं। चलिए, सरसइये देख ले। हाँ, ठंडी लागत है। ना कहा बैठ है, कतौ सलई। ओह, सलइये रे। जना राहत त मिला, लेकिन ठंडी बहुत बा। बाप रे बाप, इतनी ठंडी में तो हमका लागत कि ठंडी हमार बितबो न करे। अरे बाप रे, ई सरवा बिलार कहाँ से आएगी सामने? ई सरवा चिचियौना काली बिल्ली है, हैं? ई सार अब है नरक मचाई दी। अपने सार बड़ाई कर है, करा सरऊ। आज तो तोहका हम चापा बोलती जाबा, चला। अरे एकदम देख ले। लागी। और ठीक बाटा चाचा? हम चाचा ही। और का एकदम बूढ़ पुरानी है, थोड़ा ठंडी लगा, हम देखत है एकदम टाइट है एकदम। हम तोसी अबे छोट हैं। हाँ, छोट है। और चाचा तू है, और हमसे ज्यादा तू जड़ाता है, कोट सोट पर। हम तो देखा था टनाटन नहीं देखा था। अबे हम तो दौड़ के आवत ही 1 किलोमीटर। तो हमहूँ देखा था, खेत पानी देख के आवत है, देखा था एकदम खड़ा है। हमार पतोहिया ना, संझा सवेरे पराठा, चाय, नाश्ता, आलू नमूना खियावत रहत। हम वैसे टनाटन है, देखा बढ़िया बनी बा। अरे, त हमार देखत है, हम देखत है, एक नाते ठंडी नाहीं लागत, कहाँ पर निकाल देब। निकाल द तब जानी। चुमुरा जाता है, ऐसे, अरे। ऐसे, ऐसे, ऐसे करत हा। ए चाचा, ए, रेस का क्या होता है? चाचा कहबा तब जुतवा निकाल के मारा 20 जूत। चाचा तू हमारा है, हम तोसे 10 साल छोट ही। छोटका भैया कहा। अरे, हम तोसे 8 ही साल छोट है ने, तो तू बड़ा है ना? जन्मदिन कब रहा? बताई हम, ज्यादा बताई, बड़ा हो जा, कम बताई। हम बात 13-14 साल होए उम्र। 13-14, तोहार कौने सन पैदा भरा, ऊ बतावा, सन बतावा। सन कौन बताई हो? 50 वाला बताई दी क्या? नहीं, ज्यादा बढ़ जाए। 87 में, 1987 में। 13-14 साल भा ना? तू 87 में पैदा भरा, हमार 92 के पैदाइश है, हम अब 30-32 साल का ही, तो हमसे तू कितना बड़ा है चाचा? अरे चाचा, ए भैया, ए सुना, हाँ। जैसे गिनती में 1, 2, 87 पहले आवत ना, तो हम छोट है। नहीं, 92 बाद में आवत, हम बाद में पैदा भई, तू समझत ना है यार। गिनती ना पढ़ रहा का? चुप रहता राजू, हमसे ज्यादा क्यों पढ़े लिखे ना, हम इतना बियाह शादी कराई दे ही। तू तो का नाम है, कुहे पतोहे और बेटवा के चक्कर पड़ा रहा था। अरे, हम अब ऐसे, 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 नहीं। ऐसे, ऐसे, ऐसे कांपता हम देखा था, हम तो टनाटन नहीं है। ए, हमहू टनाटन नहीं देखा था, धोती कुर्ता एकदम पहिर के। बाप रे बाप, इतनी ठंडी लागत सारे, का करी, बाप रे। जानत है, हम देखा, ई तो देखा, हम एक काली कुर्ता पहिन के एकदम लवंडा बना ही था। अबे तो 22 साल के लवंडा हमसे बाज गए। हाँ। 22 साल वाले ने? हाँ। तो हमहू तो एक नाते कहते हुए 13 साल गए हम। अच्छा। हाँ। अच्छा, छोड़ा ई कुल बात। बीड़ी ले है? जड़ात है एकर मतलब। अरे भैया, हाँ। देखा केहू से कहा जी, हाँ। उमरिया तो ढलान पे बटवाई की है, हाँ, हाँ। लेकिन का करबा, अब है कौनो से कही देबा, बुढ़ाई गई ना सारे, मनबई नहीं करते। हाँ, हाँ। चापे रहत हन। लेकिन तो बताऊ जरूरी ना है बूढ़ा नहीं। बीड़ी तो नहीं, कहीं ठंडी में चला जाते रही, पूरी खाई पड़ जाए। अरे, तो हमहू ये सोचत रहे, कैसे तोहरे सामने अब अपन बुराई करी। हाँ, ठंडिया तो लागत रहे, बीड़ी लेकिन धरावा, बीड़ी धरावा भाई। धरावा बीड़ी, थोड़ा गर्मी आवे। और वैसे मार पतोहिया बनाए पराठा। आ खाए वही खोई तो चला आया, खाई आया। हमहू जानता है, ही घरे पतोहिया तो ही नाते हमहू कहे थे, भाई, जहाँ नहीं जानता। हाँ, तो का देखे ही आई रहा? हाँ? ए, ये चरिवा बोए रहे लड़के, हम कहे देखी काट के ले गए कि ना घर। अरे तोहका का बताई? हाँ। अरे सरवा हम का नाम घिसियौना बेटउआ सरवा हगाई ना देस राजू, बहुत नरक मचाई देस। ते कहा सरसैया मोकरे बैठे रहा, कहाँ बैठे रहा? अरे राजू जोता खेत रहा, जानता है कि जौन प्रधनवा के देहे रे 5000 रुपयुआ, हाँ, हाँ, हाँ। सोच रहे लड़कियां दे दे, हाँ। लेकिन सार देहेस ना आए। अबे तक तोहार आए नहीं आए? नाही, तोहार त आए, तू भकर भकर वहीं से मारत है। हम तो भाई ठंडी में बहुत जजमानी करें, बड़ी समस्या होत है। हाँ, हाँ। हाँ। तो तोहार आए नहीं आए अबे? हाँ। देखा। दादा। No, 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 no. ऐसा ना पी जाता है? पी जात वैसे, लेकिन उल्टा पहले फूक जात है। अच्छा, अच्छा, ये फूके वाला, हम देखे तोहार नहीं। अब तो मजे गर्मियान हो बा भैया। तब बतावा, तब ठंडी कैसे पार होए? यह बीड़ी यही चले। ये पतोहे दम पे पार होए भैया, हाँ। और ये बीड़ी, और बीड़ी रहे। तो तोहार बड़का लड़किवा कहाँ भैया? हे भाई। बम्बई गबा, बम्बई गबा, कहे बाबू टेंशन जिन ला। हाँ। खाली चाप के खाया ठंडी में, हाँ, हाँ। और चाप के सोया तो हगई के नाते बहरे निकली, नहीं तो हम निकलबे नहीं करी। पतोहिए बहुत मानत है। हाँ, हाँ। तोहरी के नहीं थोड़े न बाके, हमार पतोहिए बहुत मानत है। का करी भैया, हम तो लड़कियन बियाह कइ दे उन्हन। दुनो लिया लिया बाहर हैं नखे। छोटकी कहाँ बा? छोटकी बाहरे बे। तो हमका का कौनो जुगाड़ लगवा देता, बुढ़ाई कैसे पार होए? का जुगाड़ लगाई बतावा? अरे, हमरा बियाह हुआ करवाए तो सुबह बहुत बियाह हुआ करवाया। अरे, तो राजू, तोहार मरे जोगा, तू काना बियाह करबा? हमार बात बहुत अलग चीज है, हम कह सकत रहे, जवान है, हट्टा कट्टा है, बनाई खियाई लेब, लेकिन तोहार कहाँ जीते? अरे, अरे भाई, भाई, ठंडियन तरह के रहे, गोड़वा वोड़वा दबाई देब ओकर। का भा, बियाहवा करवा चल पउबा एक कउ हराई। अबे का समझाता भैया? हाँ, दिल बचपन के उमर 55 भरे बा, लेकिन चला ठीक बा, हम देखी त कौनो आवे इसे तोहरे बिना सेट कराई थे, लेकिन खर्चा लागे। खर्चा कितना लागे? पहले तू कुछ लेहे हो दे दे, ओकरे बाद तब देखब ना। ए, आज बीड़िया समोसा ला दे दे, कहा कुछ। हाँ, कुछ दे राजू। अरे तो का पैसा भी तो परेशान है। वह अमवा के पेड़वा और बगलिया वाला 2 बीघा खेतवा लिख देब आपके नाव। उ सही बा, लेकिन कुछ चाहे मनी मुद्रा दौड़ब तब पता तो करब ना। देखे, ला 51 रुपये। हाँ। और गोड़वा कहाँ बा? ये भाई। हाँ। खुश रहा, खुश रहा। अभी जान ला तू एकदम हमार पक्का जजमान होइ गया। कचकचवा माल देवाया ना, ठंडी जानता। 2 बीघा खेतवा देत है। 2 बीघा नमवा लिखा हमरे, तोका ऐसन कचकचवा माल देवाई देब ना, तो आ ठंडी इहू साल पार हो जाए, अगले साल पार हो जाए, 2-4 साल पार हो जाए। है तो अमवा पेड़वा दे देब, जानता हर गर्मी में खाबा बड़ा बड़ा बड़का आम, दशहरिया आम है। पुरखवा दशहरी के खाई? हाँ। हमरे पास लंगड़ा बा खुदई, हम लंगड़ा मोह खाई थे, अपने पतोहियो खियाई थे लंगड़ा मोह। अरे तो एक बगलिए लमका मोह दवाई दी, क्या है जौन बा? नहीं, खाली 2 बीघा बा और अमवा तू अपने लगे रखे रहा, तू ही चूसा ओका, हम चलते ही, है ना? हमार डब्बो देता। अच्छा, रुका, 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 दे देता है। हाँ। अब तो बियाह कराए बात कर ले, सेवा करनी पड़े। ए, पंडित जी। खुश रहा। याद रखा, लेकिन हाँ, याद रहे, याद रहे, टेंशन नहीं ले। हाँ, हाँ, जा। बुढ़ाई दाई बियाह करी, हाथ पाँव खड़ा ही नाहीं होइ पावत, सोझे सोझे बियाह करी। बियाह नाहीं सरऊ, खाली खेतवा नाम करा, ओकरे बाद बताई।